खाली केहू आइ जाए बस। अब जिए कौनो फायदा रहि ना आएगा है मकसद। जाने? अब का करते ही, देखा ना, ना लेटा ही। काहे? भैया, एक मेहरबानी करा, पूछा ना कुछ। हम लेटा ही, सब खोद खाद के तैयार कर लेहन, बस खाली इतने मेहरबानी करा कि सब माटी उठा के हमरे ऊपर डाल दे, तोप दे ही हमका। जाती बोला के लावती गाँव वाले। दे हमका बस। जाती तो बोला हमका जिए के ना, ना। हमका यहीं लेटे रहे दे। हमका सब जने मून दे बस। हमका जिए के ना, ना। का बा हो चाचा? चाचा हियाँ लेटा है। हाँ चाचा, ई का करत है भैया? आत्महत्या करवइया है का? भैया, ए काका। बोला ना, हाथ जोड़त ही, खाली ई सब माटी उठा के हमरे ऊपर डाल दे सब जने बस। का भा है? का भा, बतउबा तो? अब ये डाला। का बा, बतावा तो चाचा। तंग आइ गई भैया जिंदगी से एकदम। काहे तंग आएगा भाई, तू जौना गड्ढा खोद के लेट जाबा, ई कौन बात है? तंग आइ गई। अरे का बा, बतावा। मतलब तू आत्महत्या करे जाता है? बहुत परेशान कइ दे हैं भैया गाँव के लड़के, जाने? काहे का? मनई परेशान ऐसे के हैं यहाँ वाले, सब हमका एकदम तंग कइ दे हैं यहाँ भैया। काहे के तंग करे सब हैं? लौंडे तंग कइ दे हैं यहाँ। काहे के तंग कइ दे हैं यहाँ? हाँ। भैया चली थे लौंडे गाड़ खोदे। का बात करत है? हाँ यार, हगई बैठी लौंडे ढीला मारे। अच्छा। बीमार रहेन, एक ठे आदमी लइके गा डॉक्टर के यहाँ, सुई लगाई हमरे यहीं चुते तूर दी सुइये। वो देखा, सुइया बहिनो है अंदर में। हाँ, हमार कुल भैया खेत बारी जेवर कुल बिकवा दे, कहे चढ़ प्रधानी लड़ जा। वो देखा। पैसा कुल सब में बंटवा दे, निर्धन कइ दे हमका। अरे तो तू काहे रोवत हा? का करी भैया, का तो जान दई के गौना वाले फसौबा। का बचा हमरे लगे? कुछ बचा? जिंदगी है भाई, चार ठी लड़को तहार है भाई। भैया, हम कुछ सुनब ना, हम एका खोद ले ही, खाली सब जने माटी डावा। कैसे खोदे तू, अकेले खोद लिया है का? हाँ, हाँ भैया, हमका जिए के ना है ना। कई दिन से लाग हा तू एमे? अरे, सुबेरे से। खाली मूंदत जा सब जने बस। काहे का? काहे हो गया, बतावा। यार, काहे ना बताई? बतावा का बा? बकरी हमार सब बच्चा फेंक दी। हो दे। हाँ। भैंस पड़वा सब बिग्गा हमार, खेत गिरौं धई उठा हमार, सब प्रधानी लड़ाई दे हैं, गाड़ी में सुई हमरे लाग बीमार रहेन, सुई तूर दे हैं। ई सब कौनो मजाक है यार, सब जने मजाक करत हमरे साथे। हगई ना पाई, ढीला मारे, लौंडे गाड़ खोदे, कौन फायदा ये जिंदगी जिए भैया? हमका कुछ ना, बस बता देन मोर भैया, सब जने मूंदा। इतनी से बात खातिर जो ना जाने दे देबा तू। अरे भैया, एकदम तंग आ गए। चला उठा घरे चला। हम घरे ना जाब, हम घरे ना जाब। नहीं, चला घरे चला। हम यहीं रहब। हमका यहीं सब जने मूंद द्या। हमका लागत है ले ले हैं टेंशन, होई गए बीमार। हाँ, टेंशन लेहे ना। वही लेहे ना। मूंद द्या भैया। चला अब लड़कन तू का परेशान ना करिए, चला सबका मना करा। नहीं भैया, लड़के बहुत, चला बहुत, कौनो ना परेशान बहुत मुद्दे रहा भैया, लड़के हमका जिए ना देता है। सब गाँव मनई, सब परेशान के हैं। यार, चाचा जो है, बुजुर्ग आदमी है, देखा था ऐसे कैसे चला, चला, उठा घरे चला। अरे हटा यार, आज घरे लेके जाबा, फिर वही कल से निहार शुरू होइ गई। हाँ। जान्या? ए भैया। हाँ। सब जने ना हमार थाना पुलिस कुछ सुनत है, 100 नंबर लगाई, दूसरे के लगे नंबर लाग जात भैया। 100 नंबर तो पुलिस के पास लागत है ना? कहाँ लागत है भैया, लगाए लगाए थक गए। जाना भैया, लेटा रही, सोवत रही, त अगरबत्ती लौंडे जलाए देत हमरे से दिहाने। कौन फायदा है इस जिंदगी जीते? अगरबत्ती लगाए कुछ होत है का? भैया, हमका सब जने यही मूंद बस। नहीं, मूंद भैया। एक मेहरबानी कर। मूंद भैया, मूंद। तो भाग जा यहाँ से, जा, जा। जा यहाँ से सब जने। जब कुछ ना कर, जा, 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 जा यहाँ से भागा। जब मूंद ना, जा यहाँ से सब जने। कौनो वजह तो बतावा। हम वजह सब बता दे, अब कुछ बताऊ ना। अरे, कोनो वजह है कि तार मुर्गी अरे, दूसरे खेत दे दिया है? चला। हम जाब ना। अच्छा, तू लेटा, मूंद नहीं जाता। अच्छा, लेटा, मूंद नहीं जाता, लेटा, मूंद नहीं जाता। नहीं, सब जने जा। चला, लेटा, लेटा। हमका अकेले छोड़ दा, हाँ, चला, लेटा, मूंद नहीं जाता। हमका यहू ना। लेटा, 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 हमका यहू ना सुकून है, कहाँ पहुँच गया सब जने, भागत जाइए से। नहीं, लेटा, लेटा। हम एक करो सुना। यार, चाचा। अरे, हमारे सब जा, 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 जा। चला, तार अच्छे से इलाज करवाए दी वैसे। नहीं, हमारी इलाज तू रहे दे भैया, गाड़ी में सुई तुरवा जा। भागा।